दिन दिन बिगड़ला जाता हमार पिया। घर कई पानी वनके मनहियो ना भावे, मनहियो ना भावे हो, मनहियो ना भावे। घर कई पानी वनके मनहियो ना भावे। पिए होटल मा बोतल हमार पिया, हो पिए होटल मा बोतल हमार पिया। दिन दिन बिगड़ला जाता हमार पिया। अरे दुलहिन, खाना वाना खायो कि बैठ के गौनइया गावत हयो? अरे अम्मा, बिना तोहरे खाए हम कैसे खाना खाई ली? तुहिन का तो बैठ के अगोरत रहन, हम कहन आइ जा तब वही लगे खाई। आहि रे हमार बड़की दुलहिन, 11-12 बज गवा, आ तू हमरे आसा उपासन रहि गई एतनी जून ले। कई रुआ तुमसे कहिन दुलहिन कि तू हमार आसा ना लखा करा, टाइम पे खाना पीना खाई लिया करा, आ जब हम आउब तो खाब ना। नाही अम्मा, हमार माई कहे हैं कि जब तक तहार बूढ़ा खाए न लइहे, घर का बड़ा बुजुर्ग खाए न लइहे, तब ले खाना पीना ना खायो। अब अम्मा नाश्ता पानी तो करेन हई, चाय पानी केहन हई, कवन कहीं कुछ खाए पे नाही, भूख के मारा मरी जात हई। अरे दुलहिन, नाश्ता पानी का जाना थे तनी बड़ी शरीरी का, हैं? बतावा भला, अबहीं तू खाना ना खायो। अरे हम गई रहन बहिरा के लगे, बहिरा के बिटिया आई रही ना, तो वहीं थोड़ी देरी लाग गए। हम तो कही तू खाए पी लेहे हुअबू। नाही अम्मा, बिना तुमका खवाए कहियो खाए है कि आज खाए लिए? का बताई दुलहिन, तू तो एकदम हमरे पीछे परेशान ही रहत हो, हाँ? नहीं तो हमार राह ना लखा करा तू। बतावा, हमार बड़की पतोह एतनी संस्कारी बाटे कि जब तक हम खाना खाइत ना, तब तक खाना ना खात। अरे, मान लिया ई ना खाना खाइस, एक्को दाई ना करी, त का एनहन डैनिया जवन दू ठो घर में बैठी है, उन्हन का ना चाहत रहा कि बला के लेके जाए, चला दीदी खाना खाए लिया, रुकी रहे, बताई थी इनके दोनों जनी। छोटकी, ए मझिली, अरे बाप रे बाप, ई हमार अम्मा पहुँचते भर में हमरे देवरनियन का काहे इतना गुस्सा में गोहरावत हईन? निकरियो कि नाहीं निकरियो दोनों जनी, कि आई सोटवा लइके? हाँ? कि ए मझिली, अरे मरी गई वही घरा मा। का हुआ अम्मा? का वाई, का वाई करती है? ई बतावा, बड़की पतोह हमार अबहीं तक खाना नाहीं खाइस, अब तोहरे सबके इतना नाहीं ध्यान बा कि ओका खाना दे दिया परस के। अपना दोनों जने तो चार थरिया खाए के बैठ के गए हो अबू। अरे हे अम्मा, अम्मा, अम्मा हो, तू चुप रह बड़की दुलहिन, एक्को शब्द तू बोलियो ना। मने खा खा मोटाई चढ़ के बा दोनों जनी के, बौराई गए है यो। अरे अम्मा सुनबू तो, ये हमार छोटकी मझली कौनो गलती नाहीं ना, इन्हन तो हमका कहबे कि इन खानवा खाए का, हम ही नाहीं खाएन। बस करा दुलहिन, हम जानत हई, तू इन्हन का बचावे के मारे कहती है। नाही अम्मा, हम बचावे के मारे नाहीं कहत हई, मझली हमसे कहिस खाए का, छोटकी कहिस, हम कहन कि नाही हम ना खाबे, अम्मा अइहैं तब खाबे। अहे अम्मा, अबहीं इन्हन दोनों नाहीं खाए हैं। चुप रहा दुलहिन, तू अपना कहा तो मान ली, लेकिन इन्हन के तो हमें बिल्कुल नाहीं भरोसा बा कि हमार आसा लखती होइहैं, चार चार थरिया खाए बैठी होइहैं कि। नाही अम्मा, ऐसन बात ही नाहीं ना, जितने आदर हम तुमका दी थी, उतने आदर इन्हों दोनों जनी तुम्हें दिया थी। अबहीं एक्को जनी नाहीं खाए हैं। देखा, देखा, कुछ मुँह बनाए बनाए खड़ी हैं, जैसे लागत बा कौनो पहाड़ टूट पड़ा बाटे नानी लोगन के ऊपर। देखत ही नाहीं हो, खाए खाए डरियानी हैं। चल जल्दी दोनों जनी खाना परोसा, हमारा परसा, बड़की दुलहिन परसा, चली खाई। ठीक बा अम्मा। बड़की दुलहिन, हम जाती हाथ गोड़ मुँह धोए का आउब, आ तू जा हाथ गोड़ मुँह धोए लिया, चला खाना खावा जाए। हाँ, हाँ, ठीक बा अम्मा। का बताई बहिनी, हमार दोनों देवरनिया गरीबे घर के हुए, वही के मारे हमार बूढ़ा बहुत चिढ़ा थिन वनहन से। हम हई बहिनी, हमार नैहर तिनची जबर बा, हमरे नैहरे से कुछ ना कुछ आवा जावा करत है हरदम हरदम। हमार भैया वैया है तिनची जबर है, एक जने पुलिस है, एक जने दरोगा है, एक जने कप्तान है, तो हरदम सब कुछ ना कुछ लेके आवा जावा करत हिन, वही से बूढ़ा हमार ज्यादा मान जान करत हिन। लेकिन बहिनी, हमार दोनों देवरनिया बहुत गरीबे घर के हुए, तो बूढ़ा मनहन का बहुत बेइज्जती करत हिन। लेकिन बहिनी, हमका बहुत खराब लागत है। का करबे करी, बूढ़ा के बहुत समझाई थी, बूढ़ा समझबे नाहीं करतीन। जाई, अबहीं मनहनो बेचारी न खाए हुई है। जाई, बूढ़ा खाई लिए, हमहू खाई लिए, उन्हनो कह दी खाई लिए। हमरे दीदी के घर वाले सब कहाँ गए? अच्छा रुका, पहले सामानवा कुल उतार ली, तब वही लागे गोहराई। चला, अब सारा सामान गाड़ी मा से बहरे निकाल के धइ दिहन, अब गोहराई अपने दीदी का। दीदी, ए दीदी, अम्मा, कहाँ गई उ सब? चली देखी के आ गोहरावत बा, मारिन खाब भारू कई दिही। अरे भैया तू हुआ, आवा, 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 बैठा। के आ अम्मा? अरे बड़की दुलहिन, तोहार भैया आए हैं। प्रणाम अम्मा जी। अरे अम्मा, आजकल के समय मा मनई 70-80 साल जी लइ जाए, उहे बड़ी बात ही बाटे। तो हमका अमर हुए के वरदान दइ दिहु। अरे भैया, काहे ना? जब इतना अच्छा सहूर बा, इतना अच्छा संस्कार बा, काहे ना जीबा? बैठा भैया, बैठा, बैठा। प्रणाम दीदी। खुश रहा हमार भैया, जुग जुग जिया। ये इतना सामान कैसे लाद के लइके आए हैं? कहूँ कंपनी वंपनी खोलइया है का? किराना के दुकान उकान, का जानी। और भैया, माई वाई भले हैं? हाँ दीदी, माई वाई सब भले हैं। हियाँ आपन हालचाल बताओ, जीजा भले हैं? हाँ भैया, यहूँ सब भले ना। अरे अम्मा बैठा, खड़ी काहे हयू? हे भैया, ई कहत है ना कि इतना सामान लइके कहाँ जात है? कहूँ दुकान उकान खोले जात है या का? अरे नाही अम्मा, ई कुल सामानवा हम दीदी के ताई लइके आए है। ये इतना सामान? ये इतना सामान भैया, हियाँ ताई लाए है? अरे अम्मा, इतना का हुए? हमार मेहररुआ त कहत रही और लादी लइ जा। अरे भैया, तोहार दुलहिन तो बहुत अच्छी है, बहुत संस्कारवान है। बतावा, नंद ताई इतना सोचत हिन। आजकल के जमाना में कवन भौजाई अपने नंद की ताई इतना सोचत हिन? हमार बड़की पतोहिया बहुत भाग्यवान बा, इतनी अच्छी भौजाई और इतना नीक नैहर पाए बा। बाकी दुइ जनी कुलच्छना हमरे हईन, इनके दोनों जनी नैहर से कभो केहू पूछाइयो ना आवत कि हाँ ठीक है कि जियत है कि मरत है। ए नहीं तो। अरे अम्मा, काहे इन्हन बेचारिन के पीछे तू हरदम परी रहत हो? सबके भाग्य एक्के खान नाय रहत अम्मा, सबके नैहर एक्के खान नाय रहत। अरे चुप रहा बड़की दुलहिन, इन्हन के नैहर से कभो कौनो चीज आवा है? झूठो इन्हन का भाई बाप झाँके ना आवते, न कुछ लइके आवे, न घुघुरी, न खिचड़ी, न तिउ, न तिउहारी। तोहरे नैहर से तो हर साल इतना इतना सामान आवत है, हैं? हमरे ताई धोती लुगा इतना आई जात है कि साल भर पहिरी फटबई नाय करते, वहीं बिटियो का ढुआई ढुआई दी थी। आ एन्हन का जब से बियाह भवा, एक्कौ लुगा मिला बा एन्हन के नैहरे से। हम एन्हन के नैहरे के एक ठो फटही लुगरी नाय जानित, एक ठो टूटहा बतासा नाय आवत। बस करा अम्मा, चुप रहा। देखा भैया बैठा है, बे कहिहैं कि इनका अम्मा कैसे हईन। हाँ, और भैया? अरे बैठा है, मैं इतना दिन के बाद आए है, जरा कुछ हाल चाल बताओ। हाल चाल का बताई बच्चा, सब हाल चाल बढ़िया बा। तहार माई वाई सब भले हईन? हाँ, अम्मा तो भले नहीं। अब कहत रहिन कि अपने दीदी का और अपने दीदी के बूढ़ा का लियाए आया। तो चला अम्मा घूम टहरी आवा हमरे खिया, हमरे खिया रामलीला हुआ थे ऐसे ही। अरे भैया, अब समधियाने जाई रामलीला देखे। जिंदगी में का बा अम्मा, खा पिया, मस्त रहा, एंजॉय करा। आ तुहैं कवन ढेला ढोवे के बा अब? अब तो तहार उमर समय होइ गबा, जितना घूम टहर पावा घूमा टहरा, मौज करा। अरे भैया, अगर हम घर छोड़ के चली जाब तो दू जनी हमरे अइया हैं, घर के सत्यानाश कइ देइहैं। यानी हमार बड़का जौन संभारे हैं तौन संभारे हैं। का बताई, हमार बूढ़ा तो बतिया बतिया में हमरे दोनों देवरनियन का ताना मारा करत है। अब बेचारी घर का सारा काम काज संभारे हैं, इतना अच्छे से रहत हिन, तबो बूढ़ा उन्हन के बुराई करा करत हिन। हम का बताई इनका, पता नाई काहे बहिनी, हम देखे है अक्सर कई के, जवन पतोह अमीरे घर के रही है, जेकरे नैहरे से ढेर के आवत जात है, वकै बुढ़िया बहुत मान जान करत हिन। अब भगवान न करे, अगर गरीबे घर के बिटिया चला जाए, तब बुढ़ियवन के पता नाई कवन जहर दिमाग में भरी जात है कि चाहे केतना नीक रहे, केतना सहूर वाली रहे, लेकिन उनकी नजर में नीक नाय होइ सकती। वैसे हमार बूढ़ा हुई बहिनी, केतना इनका समझाई, लेकिन हमरे देवरानियन की ताई इतना जहर इनके मन में भर गया बा कि हमरे समझाए कौनो असर ही ना पड़ा। अरे बड़की दुलहिन, खड़ी का हो? जा जल्दी चाय नाश्ता कुछ बना के लेके आवा सब जनी। हाँ, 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 अम्मा, हाँ, जात है लेके आओ बनाई। नहीं दुलहिन, तू काहे जाबो? तहार भैया हुआँ बैठा, तिनची हाल चाल ले लिया, बोल बतलाई लिया। ये दोनों जन के थुकता है, जौन देवी दुर्गा लोग खड़ी हैं। हैं, नहीं तो देखा कैसे मुंह बना खड़ी हैं। हे, जा जल्दी चाय नाश्ता बना के लेके आओ दोनों मिली। मुंह बनाए हैं जैसे मुसरी। चल छोटकी, चल बनाए लावा जाए। भैया नमस्ते। नमस्ते, नमस्ते, खुश रहा बहिनी। और सब जनी ठीक ठाक हयू? हाँ भैया, हमरे सब ठीक ठाक है, तू भले हया? हाँ, हाँ, हमहू ठीक है बहिनी। अच्छा बैठा भैया, जाए कुछ बनाए लाई नाश्ता वास्ता तोहरी। अरे बहिनी, रहे दिया नाश्ता वास्ता बनावे का, घर से बहिन खाए पी के तब आयन है हम। एक काम करा बहिनी, जीजा कहाँ है, बलावा, ई सामानवा कुल घर में धराई दिए, अब हम चली। ऐसे कैसे जाबा भैया? हैं? अब हमरे दुआरी आए हैं, बिना कुछ खवाए पियाए जाए देबे? बैठा। अरे खड़ी का है नानी लोग, मम्मी नहा का दिन तलव बंद करबू, जा जल्दी नाश्ता बना के लेके आ। अरे भैया, ई एतनी बोरी हम का लेके आए हैं? अरे बहिनी, ई सब तोहरे करवा चौथ के सामान हुए। जानत हऊ दीदी, एक बोरिया में नवा चाउर बा, एक बोरिया में नवा चाउरे के पिसान बाटे, फरवा उरवा बनावे के जौन लागत है। हाँ, हाँ भैया, हाँ, करवा चौथ एक दिन लागत है। एक बोरिया में चिउरा बा, एक बोरिया में लाई बा, एक बोरिया में दाना भुजाए रहिन माई ऊ बा, आ एक बोरिया में चना, अउ भिटवा जौन ऊ बैठाए रहन बहिनी गंजिया, गंजी बा। ई दुइ टोकरी में फल बा बहिनी, आ ये तोहार भौजी तोहे साड़ी वाड़ी दे हइन, पाँच ठौरे साड़ी बाटे, एक ठू अम्मा के बा, अउ तोहार देवरनिया दुइ ठू हइन, वनहन के दइ दिहो कि एक ठू, अउ तोहार बा दुइ धोती, अउर एहम शौक सिंगार बाटे। तोहार भौजी हर बार खरीदे रहिन, अब की नए डिजाइन के सोने वाला देहे हइन। दुइ ठू तीन ठू हार बा, पायल होए, करधन बा, बिछुआ होए, चूड़ी, पर्स, इहे कुल अगर हम बा स्कूल नहीं, तोहार भौजी हम खरीद खरीद धरे हई, अपन देख लिहू बहिनी। हो, उ का बा भैया, वतना बड़क के कुर्सी अउ अथुआ खान? अरे अम्मा, उ सोफा हुए, सोफा। हम कहन कि ए खटिया वटिया बैठा थू सब जनी, लाओ एक ठो सोफा लेहे चली, अपन यही दुआरे बिछाए रहो, अब केवाए ना तो बात अपन वही बैठे, तोहरे सब जनी उठी बैठी। अरे भैया, रहाई देहे हुआ त्या। काहे अम्मा, हमरे तो खुदे सोफा सेट के दुकान बाटे, सोफा बने, बेड बने, अलमारी बने, कुल बनत है। अपन जौन मन कहे तौन बताऊ, ला धई दियब तोहरे खियाँ। अरे भैया, अब भैया होई गड़िया काहे ताई लादे हा मारुतिया के ऊपर? अरे दीदी, जीजक बुलाओ, वो जीजक ताई गिफ्ट लाए है। गिफ्ट? हाँ है अम्मा, दशहरा में ऑफर चलत रहा ना, तो जीजक ताई गाड़ी खरीदे है। हम कहन मंडी वंडी जात है साइकिल से, अपन गाड़ी ले दी, वही पे अपन वही से चला जावा करिहे मंडी सबेरे, और जौन लादे खोए लाद के लेके चला आवा करिहे। बढ़िया मजबूत वाली गाड़ी लाए है, बोझा ढोवे वाली। अरे भैया, हाँ, कवन जरूरी रहा ई का कुल खरीदे का? बहुत रुपया मिली हुए ना भैया। अरे अम्मा, रुपया का नाव ना लिया, रुपया से कवन मतलब बाटे? भगवान देहे हैं हमका वतना, तो अपने बहिनिया के ताई ना कुछ करी? अरे नाहीं, नाहीं भैया, भगवान करे तोहरे नेस भाई सब बहिन का दी। अच्छा हे अम्मा, अब जीजा कहाँ गए? बलावा, सामानवा कुल उतरवाइली गड़िया वड़िया, अब हम चली। काहे से जानत हयो, दुकानी पे जबले अपना ना रहा, नौकर सौकर बढ़िया से काम ना करते। अरे भैया, ऐसे कैसे चला जाबा? हे दुल्हन, जा देखा वहन बने भई कि नाहीं कुछ। कही थी उन्हन का सहूर ठीक नाहीं ना, उन्हन के भरोसे ना रहा करा। जा देखा, जा जल्दी कह दे बनाए के दिए, अउ लाइ दिए अपने भैया। अरे अम्मा, परेशान जिन हुआ, देखा थऊ, हम वैसे ज्यादा कुछ खाइत वाइत ना, काहे से बैठे बैठे हमारे डायबिटीज होइ जात बाटे, गैस बन जात है, दुनिया भर के परेशानी होइ जात है। ज्यादा कुछ खाइत वाइत ना, सबेरे संझा उहे खाई थी। जय राम साले साहब। अरे आइ गया जीजा, जय राम, जय राम। अच्छा हे जीजा, अपन गाड़ी वाड़ी उतारा, अब हम चली जाने। अरे अबहीं आया, तुरंते भागम भाग लगाई दिया। अब आए है तो एक दुइ दिन रुका, तो वही लागे जाया। अरे जीजा, अगर हम रुक जाब ना, तो हमार पूरी कंपनिया चली आई यहीं उठ के। तोहर भाभी जी तो रतिया में भाग आई हैं। अरे भैया, रुकते ना एक आध दिन, इतना दिन के बाद आए हैं, तो 1 घंटा रुकते ना, भागत है तुरंत। अरे दीदी, तै तो जानती ना है कितनी जिम्मेदारी हमरे ऊपर बाटे। अब देखा, समय मिले कही हो ना, अब यह दिवाली आवत बा, दिवाली में लेबर लोगन का छुट्टी दिए के बाटे, तो उन्हों सबका छुट्टी दिए, एक आध दुइ दिन की ताई कंपनी बंद करब, कुल दुकान बंद रखब, तब वही लागे आउब। दिवाली के दिन ना आउ पाउब, दिवाली के एक आध दिन पहले आउब। ठीक बा भैया, आया जरूर। अच्छा जीजा, अब गाड़ी उतरवाई दी, अब हम चली। जा साले साहब, गजब भागम भाग लगाया अउते भर में। का करी जीजा, बड़ी जिम्मेदारी बा। अच्छा अम्मा प्रणाम, दीदी प्रणाम, चलत है फिर आउब। प्रणाम जीजा। खुश रहा साले साहब, खुश रहा। इहे चला आया जीजा, दीदी के लइके घूम टहर जाया। हाँ हाँ ठीक बा, इहे करवा चौथ पार हुए तब आई। हाँ आया जरूर आए, अब हम चलत है। माई साले साहब गाड़ी लाइके दइ दिहिन, अब अंधियरहिन मंडी पहुँच जाब। अब सही भाव मा हमार सब्जी बिक जावा करी, नाहीं जब तक हम पहुँचत रहेन तब तक सब सब्जी लाइ लाइ गान दियत रहे, हमार अच्छे भाव में बिकतै नाहीं। जिज्जी, नाश्ता वाला है, कहाँ गए भाई? यहाँ देखा, हलवाई का बिटिया लोग, अबहीं का नाश्ता लइके पहुँचतिया हैं, जब चला गए तब। चला गए? भैया चला गए जिज्जी? हाँ बहिनी, भैया चला गए। कौनो काम इन्हन से कहि दिया, कौनो काम ढंग से नाहीं कर सकती। बतावा, नाश्ता लावे गए रही, लागत बा जैसे सोए गए रही ही। हैं? मने वही उठ के चला गए, तब नाश्ता लेके पहुँचती हैं। कौनो काम का मेहरारू नाहीं है इन्हन, एकदम महा गोबर गाड़िया। चुप रहा अम्मा, काहे डांटत हऊ बेचारिन का? गइन तुरंते बना के लेके आवत तो हइन। जब भैया रुकबई नाहीं किहिन, 10 मिनट नाहीं रुके भाग गए, तो कौन गलती इन्हन का? चुप रहा दुलहिन, तू बहुत बाहर दौड़त हू इन्हन के वारी से। देख लिया, दोनों जने देख लिया आँख फाड़ फाड़। मार के। हमरे बड़की पतोहिया खियाँ से केतना सामान आए बा, देखत हयो? अरे, एतना सामान आए बा कि हमार घर भरी जाए। और सबके देखी थी पन्नी में बांध के दियत हिन चिउरा लाई बिटियन किया। हमरे पतोह के नैहरे से बोरिया में भरी भरी आए बा। एक बोरिया तो चाउर ही चाउर, एक बोरिया तो चिउरा भर के आए बा, एक बोरिया लाई, एक बोरिया दाना, चना, और देखा कुल लाइ के देहे हैं, बोरिया भरी भर सामान लाए। देखत है फल, एतना फल लाइ देहे हैं ना कि पड़ोसी खाए के अघाई जइहैं। एतना करवा चौथ के कुल सामान, फल फ्रूट, साड़ी, गहना गुरिया, पर्स, और करवा, सब तो लइके आए हैं। आ दुई धोती हमरे ताई लाए हैं एक्स्ट्रा। तोहरा दूनो जनी के नैहरे से कभो कुछ आवत है, हैं? अरे, एक ठो फटहा लुगा लउबे ना करती, तोहरे सबकी ताई तो हमरी ताई का लइ गई है तोहर भाई भौजाई। हम जिंदगी एक एनहन के नैहरे से कुछ ना आवत, ना तिउ, ना तिउहारी, ना घुघुरी, ना खिचड़ी। मारा, का जनी कैसन बाप भाई है एनहन के, कहियो झांका ही ना आवते कि चला आवे बहिनिया खाली चल ले आई। ए, नहीं तो। अब खड़ी का है? चली जाए अपन अपन मनहूस लइके दूनो जनी हमरे सामने से। ए बा, नाश्ता लइके आए हैं ये भाई का नाश्ता। ए बा, बा। अच्छा हे बड़की दुलहिन, तू अपन शौक सिंगार वाला सामान लइ जा धइ लिया, और हाँ, फल फ्रूट और ये सब राशन पानी जो नाय बा तोहरे नैहरे से, सब भैया से धरुआवत है। आहा, बहुत बढ़िया मजबूत गाड़ी देहे हैं हमरे साले साहब। अब तो हमहू गाड़ी से चल। ठीक बा अम्मा। नैहर से आवै सगुन सखी बड़ा नीक लागे, नैहर से आवै सगुन सखी बड़ा नीक लागे, बड़ा नीक लागे हो, बड़ा नीक लागे। नैहर से आवै सगुन सखी बड़ा नीक लागे, नैहर से आवै सगुन सखी बड़ा नीक लागे। ए भैया, गाड़ी बाहरी खड़ियाइ दिया, आ ले जा, बोरिया वरिया से ढाँक दिया। हाँ, ना पानी वानी बरसे गंदी होइ जाए। आ कुल सामान भीतर आइ दिया। ऐसे इतनी देखता यहाँ चोर उचक्का का दुनिया भर के बवाल चलत बाटे, नहीं जानी पइहैं एतना सामान आए बा तोहरे ससुराल से, तो डाका डाल दइहैं। माई सही कहत है, जल्दी जल्दी सब भीतर आइ दी। जानत ना है माई, जौन डुरुवन चोरवे उधरियान है, ई चोर वोर ना है केहू, ई खाली एक ठो अफवाह उड़ी बाटे, बाकी चोरवे तो ई घर गैरिया वाले हुए, खाली दहशत फैली बा डुरोने वाली और लूटा तो है नहीं आरी बगल वाली। भैया सही कहत हा, लेकिन आपन आपन सुरक्षा जरूरी बा। ले जा धरा कुल सामान घर में। हाँ भैया, सोफा सेट तो यहीं लगाई दे, तने खेते से आई निराव राय के तो बढ़िया आराम से बैठी गुलगुले। हाँ? अच्छा हे दुलहिन, हम जात हई गाँव में, जाई बहिरा वहिरा खिया बताई दी कि हमरे समधियाने से एतना सामान आए बा, सोफा सेट देहे हईन हमार समधिन हमका। अब अम्मा पूरे गाँव में प्रचार कइ दइहैं कि हमरे बड़की दुलहिनिया खिया से एतना एतना सामान आए बा। अच्छा हे मालकिन, छोटकी उनका बुलाऊ तू, कह दे तू अपन ये घर कमवा देखतीन और तू चल तू सरपुतिया तुरवाई दे तू, जौने बिहान सबेरा मंडिया लेके चला जा। मझिला छोटका, का जीजी? ए बहिनी, जात हई हमहू तोहार बड़कऊ खेते सरपुतिया तूरे। त एक जनी अपन चूल्हा चौका के काम देख लियो, एक जनी गोरुन का चारा पानी कराई लिहू, ठीक बा? ठीक बा जीजी, जा। देखा तहा हो झिनकू बापा, दोनों देवरनी हमार इतनी अच्छी हैं कि कभौ हमें उल्ट के जवाब नाय दिहे हैं। इतना हमार आदर करत हिन, इतना सम्मान करत हिन, और अम्मो के भरपूर आदर करत हिन, और सेवा करत हिन। और तीनों जनी में कभो झगड़ा नाय होते, लेकिन तबो का जनी काहे अम्मा उन्हन दोनों मिली हरदम ताना मारती रहत। अब हमार भाई वाई सब सर्विसिया हैं, सब कुछ भरा जरा बा, तो त्योहारे ढेर ढेर लेके आवत है। उन्हन बेचारिन के वतना नाय संपन्न है, नैहरे वाले नाय लाइ देते, तो ताना मारे कवन जरूरत? अरे मलकिना, माई के जानती नाय, माई पुरानी सोच के मनई बा, ओका केतना समझाई तू मनबई नाय कर। कहो मझिला जीजी, काश अपने सबके नैहरे एतना जबर हुअत, त काहे के बूढ़ा के तनी बोली सुने के मिलते। हाँ, त बहिनी सही कहती है, अपने दोनों जनी के नैहरे से ढेर ढेर सामान आवत, त अपने सबका इज्जत करतीन बूढ़ा। देखत हो अपने सबके नैहरे से कुछ आवत ना, त बूढ़ा हरदम ताना मारा करत। देखत हो मझिला जीजी, आज बड़की जीजी के नैहरे से एतना एतना सामान आवा, उहे कुल देख के बूढ़ा और अपने सबके ऊपर खफा होइ गइन। अब त संझा सबेरे दुपहरे उठत बैठत 24 घंटा ताना मारिहैं। काव कही छोटकी, बूढ़ा के बात सुन के हमरे बहुत रोवाई आवत है। काव करी, हमार भाई बाप वही लायक हइये ना आया है कि हमरे ताई ढेर ढेर सर सामान लेके आवे, ढेर का बड़ी थोड़ा ना लेके आवे लायक है। सही कहत हो मझिला जीजी, सेम सेम सिचुएशन दोनों जनी के बाटे, वह दशा हमरे बाटे। हमार माई दादा हमें पढ़ाई लिखाई भले है, लेकिन अब उतना अमीर ना है कि हर त्योहार एक ढेर ढेर सामान लाके दई जाए। तोहका पकड़ के खूब कई रोई। सही कहत हऊ दीदी, हमरा बहुत जोर रोवे के मन कहत बा। आवा दोनों जनी मिलके रोई लिया जाए, जियरा हल्को आई जाए। अरे मोरी छोटकी, अरे कौने कारण, अरे मोरी मझिला जिज्जी, आजु हमारा नैहरवा जो जा भरा हुआ तै, हमारा भैया ढेर ढेर सगुनवा लइके अउते रे मोरी जिज्जी। सही कहती बाटिउ बहिनी, जउ अपने दुइनउ जनी के नैहरवा से तिउ तिउ हरिया अउतै त बूढ़ा तनवा नाही मरतिन रे मोरी बहिनी। अरे मोर मझिला जिज्जी, अब सारी जिंदगी बूढ़ा का तनवा सुनतै बीते। अरे मोरी मैया, हमें लागत है हमार भैया जौन कुल सामानवा लाए रहे, और वह कुल देख के बूढ़ा इन्हन का बोलत ही रही, ताना मारत ही रही, वह कुल सोच सोच दोनों रोवत। अरे मोरी बहिनी, कवन करमवा किहे रहे दोनों जनी, सारी जिंदगिया तनवा सुने के मिलत बाटे। अरे मोरी मझिला जिज्जी। छोटकी, ए मझिली, करे तोन्हन पगल आई गवा है? अरे जानत हउ बूढ़ा का आदत ऐसे बाटे, उनका केतनो समझावा नाहीं समझती, लेकिन हम तो समझी थी। हम जानत ही रहन है कि बूढ़ा ताना मार मार तोहरे सबके पेट भर देइहैं, यही के मारे हम खेते गवा कीन लौटी आयन। काहे से बूढ़ा भाई है ही ना, वतना सामान आए बा हमरे नैहरे से, वही मा से अब्बे थोर थोर निकाल निकाल सजाए के धई दिया बा। और दोनों जनी कह दिहु बूढ़ा से कि हमरे नैहरे से आए बा, पाँच छह ठो साड़ी आए बाटे और चूड़ी कंगन सौक सिंगार कुल चार चार पाँच पाँच जोड़ा आए बा। चिउरा लाई दाना सबैना मिठाई सब ढेर ढेर तब आए बाटे। चिउरा कहली मिठाई उठाई एक एक बरिया आए बाटे। आखिर वतना केतना हम पूजा करब, हम तीनों जनी का होई जाए, बचबो करे बहिनी। सुना, चलत है दू डौरा में कुल सामान अलगे अलगे सजाए देबे और बोरिया में राशन कई देबे एक एक बोरिया भर के। और दोनों जनी यही दुआरे पे धई दिहो। बूढ़ा अइहैं तो हम कह देब अम्मा, छोटका के मझिला के नैहरे से त्योहारी आए बाय। बस बूढ़ा खुश, तोहरे सब जनी खुश। नाही जीजी, केतना दिन ले तू हमरे सबके गरीबी पर्दा डउबू? वैसे तब की सलिए हमरे सबके जीव बचाए रही बूढ़ा से। अपने नैहरे से जितना सामान आए रहा कुल वही मा से हमरे सबका देहे रही हूँ। हाँ जीजी, हर साल तो तू हमरे सबके ऊपर एहसान करत हू, कबले तू हमरे सबका बचाउबू? अब बहिनी, जबले रहब, जिंदा रहब, जबले साथे रहब, तबले बचाउब। आखिर बूढ़ा कई दिन जीहैं, हैं? बूढ़ा सब दिन थोड़ो रहिहैं ताना मारे के ताईं। सब दिन तो अपने सबका साथवा रहे के बा, जई दिन हई, तई दिन हई बूढ़ा। नाही जीजी, से अपने नैहरे के रहे दिया, दिया का। हमरे सबके नसीब में जब बाटे, तो हमरे सबका सुनाई दिया। आहि रे मोरी मैया, का बहिनी, दोनों जनी अब हमका बांटी दिहु, हैं? अबले दीदी रहन है, अब दोनों जनी हमका परावा कई दिहु। ऐसन बात नाई ना जीजी, जितना तू हमरे सबके साथे करत हउ ना, उतना केहू जेठान न करिहैं। इहे जान लिया, सग बहिन से ज्यादा हमरे सबका सपोर्ट करत ही। लेकिन जीजी बस बहुत होइगा, कितना हमरे सबके जीव बचउबू। वैसे बूढ़ा तीन चार मौका पावत हिन त ताना मारत हिन, त मारे दिया जीजी। जब ना हमरे सबका नैहर काबिल बा, त ताना ही सुन लिया। लेकिन जीजी तोहरे सब नैहर के सामान ना लियब अब की। बहुत होइगा जीजी, कितना हमरे सबका बचउबू। हाँ जीजी, अब भदी हम बूढ़ा जब जाने पावत हिन कि तू ही कुल सामानवा देहे रहे, तब और ताना मारत हिन। अहि रे मोरी मैया, हमरे बूढ़ा के ताना सुन सुन बेचारिन के दिल का बहुत तकलीफ पहुँची बाटे। का बताई हम, कैसे अनहन का मदद करी। अच्छा ठीक बा बहिनी, रोवा गावा जिन, जा अपन अपन काम कर, हम चलत हई खेत। ठीक बा जी, पता नहीं कितना देर में लौटिहैं बूढ़ा, अउतिन उनसे बताए दी तब जाई। अब तो बहिनी हमइन के कौनो न कौनो उपाय करे के पड़े, नहीं बूढ़ा हमरे देवरानियन के ताना मार मार पेट भर देइहैं। अरे अम्मा, आई गई। हाँ, आई तो बहन, कौनो काम रहा का दुलहिन? अरे अम्मा, ई कहत है ना, हमरे पेटवा में बड़ा जोर पिरात बाटे, जात है हम दवाई लावे। पेट में पिरात बा? अरे दुलहिन, तो पहिले काहे ना बतायू? जाई हम भैया बलाई लाई खेत में से, अब गाड़ी बैठा के लेके जाए दवाई लेके आवे। हाँ, सारा काम छोड़ के जाए दवाई लेके आवे। बतावा भला, पेट में पिरात बा, हमका बतायू ना। अम्मा, उनका नहीं दिया परेशान करे का, सरपुतिया तूरत है, सबेरे मंडी लेके जाए के बा। अरे होए सरपुतिया फरपुतिया, ना लेके जाइहैं मंडी चले, पहले तोहार दवाई जाए लेके आवे। नाही अम्मा, उतना दिक्कत ही नाही ना, हम चली जाबे पैदरे, उनका तूरे दिया सरपुतियवा, करियर होइ जात बा, फिर ज्यादा करियर होइ जाए बिकाबो न। अब्बे जात है रही हम, सुखे उखे भैया मिल जइहैं, कह दिया लेहे जइहैं, चली जा बैठ के गाड़िया से। अच्छा ठीक बा दुलहिन, पैसा वैसा लेहे हो कि दी? नाही अम्मा, पैसा वैसा रहे दे, पैसा वैसा हम लेहे है। ठीक बा फिर जा, जा, कौनो दिक्कत हुए फोन करियो, हम भैया पठाउब। ठीक बा अम्मा। अम्मा हम जात है दवाई लावे, बोलियो ना छोटकी मझिली का कुछ। अरे वनहन का हम का करे कुछ बोलब, वनहन का देखे खुदे हमार देह जरी जात है। का बताई, हमरे बूढ़ा के तो एकदम सोचिए ना बदलत बा, हरदम वनहन का देखे जरी रहत है। का करबै करी, बतावा, हमार बड़की दुलहिन परेशान होइ गई, अब हमार जियरे जरत बा। काहे से बहिनी, जब्बे मैं कुछ बोलत ही वनहन का, हमें बहुत तकलीफ हुआ। हमार भैया जाए लागे है तो हमका 50,000 देहे रहे, कहिन दीदी कौनो काम लागे तो खर्चा कहियो। जात है, अब यही पैसा से कौनो दिमाग लगा, पहिले अपन कपड़ा चेंज कैली, तौने हमरे देवरनिया के घर वाले हमका चीन्ह ही ना पाए। देखा बहिनी, तोरे सब जनी धोखा खाई गयू ना, अब लागत है ना सीआईडी। चली बहिनी जल्दी जल्दी अब जौन करे के बा कर। नफरत की दुनिया को छोड़ के प्यार की दुनिया में खुश रहना मेरे यार, खुश रहना मेरे यार। अब की सावन मा सांवरिया, बेटी मोरी ससुरे बाटी ना। अब की सावन मा सांवरिया, बेटी मोरी ससुरे बाटी ना। अरे का भा अम्मा जी, काहे के रोवत है? अरे बिटिया, अपने करम का रोवत है, और काहे के रोवाउब? आ बैठा बहिनी, कहाँ से आवत है? हे अम्मा, हम कहाँ से आवत है, कहाँ से ना, एका बाद में जानियो, पहिले ई बतावा हमका काहे तू रोवत है? का बताई बहिनी, एक ठो हमरे बिटिया बा, कौनो खान बहिनी कर्जा उधार लइके खेत वेत बेच के बियाह त कई दिहन, लेकिन बहिनी ना हमरे बेटवा है एक, ना हमरे मनई अब जिंदा है। अपने बिटिया खेती उते भारी कुछ पहुँचाई नाहीं पाई, तो हमरे बिटिया के बूढ़ा बहुत ताना मारत हिन का। का करी बहिनी, 1 बीघा खेत बा, उहे अधिया देहे है, वही मा के जौन पाई जाई थी तौन खाई पी थी सलिया भर। ओमा बचबे नाहीं करत कि बेच बाच के अपने बिटिया खिया पहुँचाई दी। हमार बिटिया बहुत दुख झेलत बिया, बहुत ताना मारत हिन ओकर बूढ़ा। यही काहे बहिनी हम बहुत रोवत हई। आज हमरा काठी बेटा होते, नाहीं हमार आदमी जिंदा होते, तो हम अपने बिटिया के त्योहारी पहुँचाई। तो कहा बहिनी, सरकार पेंशन दे दिया थे हर महीना, वही से अपन जौन नून तेल रहत, तवन अपन वही से पूर करी थी, तमाकू उमाकू खाई थी, महीना भरे में पुड़िया उहो लग जात है। 2000 रुपया पेंशन मिलत है बहिनी, वतने में काव हुए, काव अपन खर्चा देखी, कौन बिटिया खिया पहुँचाई। तब अम्मा तू रोवा जिन, खुश होइ जा, काहे से सरकार अबकी 20,000 पेंशन देहे बा तुमका। 20,000 पेंशन? हाँ अम्मा, इस महीने में सभी त्योहारों को मद्देनजर रखते हुए सरकार ये फैसला की है कि सभी बूढ़ी माताओं को 20-20 हजार रुपए दिए जाएंगे, ताकि वो अपनी बिटिया लोगों के पास त्योहारी भिजवा सके। अरे हमार बिटिया, बहुत बहुत धन्यवाद सरकार के, और बहुत बहुत धन्यवाद तोहार कि टाइम पे पहुँचाए दिहो। तब अम्मा पैसवा तो पाई गयू, अब बिटिया खिया त्योहारिया कैसे पहुँचोबू? अब तो पुरनिया होई गए हो, लेके जायू तो न पाबू सामान। अरे बिटिया का चिंता ना करा, ई गाँव के बेटहनन का कौनो 100-50 दे दियब ना, गड़िया में तेल भराई दियब, तो ले जाइए हमरे बिटिया खिया दे आई है। अच्छा ठीक बा अम्मा, अब हम चली, अब सबके खिया बांटे के बा। ठीक बा बहिनी, जा, जुग जुग जिया बहिनी, भगवान तुहे लंबी उम्र दिए, ऐसे निक काम करत ही रह। चला मझिली खिया तो दे दिहन, अब छोटकी घरे जाई, जाए बहिनी कौनो लड़का के बाला के लेके जाई, 100-50 दे के, आ सामान कुल खरीदवाई के, आ यही लागे बिटिया खिया पहुँचवाई दी। चली बहिनी अपन कपड़वा चेंज कर ली, ताकि हमरे छोटकी घरा वाले न पहचान पावे। लिया बहिनी, अब अपन हुलिया चेंज कर ली, अब चली छोटकी घर। केहू बा घरा मा? अरे बहिनी, केहू हई हो? अरे अम्मा, हम बैंक मा से आवत हई। सरकार यही महीना सबही बूढ़ी माता लोगन का पेंशन दियत बा एक्स्ट्रा, उहे दिया आए है तू। हाँ ना लिया अम्मा, 20,000 रुपया तोहरे नाव आए बाटे। फुरे बहिनी, सरकार देहे बा रुपयवा? हाँ अम्मा, सरकार देहे बा। अरे बिटिया, जुग जुग जिया, भगवान तुहे लंबी उम्र दिए। का बताई बहिनी, ऐसे ही हम बहुत परेशानी में रहन, हमार बेटवा बीमार चलता रहा, यही के मारा अपने बिटिया खिया हम करवा चौथ के त्योहारी ना पहुँचाए पाए रहे। लेकिन बिटिया, अब पैसा मिल गया बा, अब जरूर हम अपने बिटिया खिया त्योहारी पहुँचवाउब, यही लागे सामान खरीदब और सबेरही पहुँचवाउब। अच्छा ठीक बा अम्मा, अब हम चलत हई, जाए वहीं औरो सबके खिया बांटे। अरे बिटिया, चला कुछ खाए पी लिया। नहीं अम्मा, खा पियब ना, अब चले दिया जानियो। बड़े संजोग से पैसवा मिल गवा, अब हम अपने बिटिया खिया कुल त्योहारी पहुँचाए दिया, कपड़ा लत्ता, फल फूल, मीठा चिउरा सब पहुँचाए दिया, तो हमरे बिटिया बुढ़िया ताना ना मारे। हमरे बिटिया बुढ़िया बहुत ताना मारत है, हमार बहिनी बहुत रोवत हिन फोने में। अब हमरे बहिनी के दुख दूर होइ जाए। राम राम समधिन जी, जय राम समधिन जी। अरे अम्मा, देखत हऊ, बड़की अउर मझिली के अम्मा आई हैं त्योहारी लइके। हमार अम्मा कहाँ से कुल लइके आई है एतना सामान? अरे जीजी, हमरो अम्मा खूब ढेर के सामान लइके आए बा। अब बूढ़ा अपने सबका ताना ना मारिहैं। अरे हमरी माई हो, हम तो कही एन्हन दलिद्रिनन के नैहरवा के पूछत रहे ना, ना तवन हो देखा, एन्हनो का माई ढेर ढेर सामान लइके आए हैं। ए अम्मा, सोचत का हो, बैठउतू ना अपने समधिन का। अरे बहिनी, खड़ी काहे हो? समनवा धई दिया, आवा बैठा, बैठा, बोला बतलावा जाए, कुछ नाश्ता पानी करा, खड़ी काहे है? जा समधिन, एतना नाय तुहे पता बा, बिटिया खिया पानी नाय पीत हमरे सब, तो दाना पानी करब। अब यह सब सामान पहुँचावे आए रहन त्योहारी, एका लिया धई लिया, हमरे सब चली। हाँ, ए भाई, यह चौराहा पर दोनों जनी से भेंट भय, ये कहिन हम अपने बिटिया खिया जात है, हमहू कहन बिटिया खिया अपने जात है, तो वही परिचय होई गवा, अपन तब से दोनों जने साथे ना आवत है, अब साथे चली जाई। अरे माई, बैठ, अब जाए कुछ देर। नाही बिटिया, मड़ई अब केहू बाई नाय। देखती न हऊ, ऐसा कि चोर उचक्का बहिरियात है। अब जाई नाय तो अंडी भंडी जवन धरे ही चार ठू हो लेके चला जाई। अरे छोटकी, हमें तो खूब अच्छे से पता बा कि हमरे माई का खाली 2000 पेंशन मिलत है, और वो तीसरे महीना, चौथे महीना, और खेते में उतना नाय होते, बहुत जोरे गांठे खाए पिए भर का पाए जात हैं बेचारा। तो उनके इतना पैसा कहाँ से भावा, कहाँ से सामान लावत है? हमें तो कुछ शंका होत बा। सही कहत हो मझिला जीजी, हमरे माई के लगे इतना जोर नहीं ना कि इतना सामान लाए के पहुँचावे। कौनो न कौनो राज जरूर बा। अच्छा ठीक बा समधिन, अब चले दिया हमरे सबका, राम राम। कहत रहन बहिनी रुका, मार भागम भाग लगाए है, जब ना रुकबो तो फिर जात जा। हाँ जाए दिया, घरहूँ काम बाटे। राम राम, राम राम बहिनी राम। अरे छोटका मझिला दुलहिन, वहरिया काव खड़ी हो? ये हरिया आवा हमरे लगे। का आवा अम्मा? अरे वतनी दूर काव खड़ी हो, डरात काहे हो? आवा हमरे लगे आ। का आवा अम्मा? ए दोनों दुलहिन, जवन कुछ ताना मेहना मारे रही हो अब कभो, ओका कुल भूलि जायो। हाँ, माफ करियो हमका। का करी दुलहिन, जबानिये हुए फिसलि जात है। अब हमार तीनों पतोह हमरी ताईं बराबर हैं। हाँ, तीनों जनी के बराबर सम्मान बा हमरी तरफ। अरे बहिनी, हमरे थोड़ी कोशिश की वजह से आज हमरे दोनों देवरानिन के खोवा सम्मान वापस मिल गा। हमरे बूढ़ा की नजर में उन्हनों की इज्जत बढ़ी। बहिनी, इहे तो हम चाहते। अरे का हो, ले चला कुल सर सामान घर में भीतर आवा, मिलजुल के मनावा करवा चौथ के पूजा। हाँ अम्मा, सही कही। मजा न देगी, कंगन मजा न देगा, चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा, तेरे बगैर साजन, तेरे बगैर साजन, सावन मजा न देगा, चूड़ी है, चूड़ी मजा न देगी, कंगन मजा न देगा। अरे हमार बड़की जिज्जी, आज तोहरी वजह से हमरे सबका खोवा मान सम्मान वापस मिल गया। बूढ़ा हमरे सबका कदर करे लागे। अरे, ई का बा छोटकी मझिली? जिज्जी, तू का जानत हो कि हमरे सबका कुछ पता नाहीं ना? हम फोन किहे रहन अपने माई के लगे, हमार माई कहत रही कि बच्ची हो, वनही तोहार जेठान भेष बदल के आई रही, पैसा दई के गईन ही, हम चीन्ह लिहन वन। हाँ, हमरो माई फोन किहे रही, उहो चीन्हत रही तुहे जिज्जी। हे जिज्जी, तू हमरे सबकी ताईं जेठान नाय, झल्लिया भगवान हऊ भगवान। हाँ जिज्जी, आज तोहरी वजह से बूढ़ा हमरे सबके कदर करे लागिन, नाय हरदम दुरियावा करती रही। अरे वाह, देवरान जेठान हुए तैया से। बतावा बहिनी, जब हमार बड़की पतोह अपने दोनों देवरानिन के एतना जोगावत बा, तो हम सासु होई के काहे ना जोगाई? छोटका मझिला दुलहिन। का अम्मा? जिन रोवा दुलहिन, जिन रोवा। हमका अपने गलती के एहसास होइगा। हम बहुत गलत करती रहन कि जौन तोहरे सबके गरीबी के वजह से तो सबका ताना मारती रहन। लेकिन आज के बाद हम कसम खात हई, चाहे तोहरे सबके नैहरे से कुछ ना आए, तब हम तोहरे सबका एको शब्द ना कहब। काहे से तोहरे सब हमार जिम्मेदारी हुआ, ना कि तोहरे सबके नैहरे से आए तो हम खुद खरीद के लाइ दियब। हाँ, जब तोहार बड़ी जेठान तोहरे सबकी ताईं एतना कइ सकत है, तो हम सास होई के नाई कइ सकित? एक दूसरे के सुख जब समझत है मनई, तबे जान लिया परिवार चलत है। तो वीडियो बनाए बहिनी यह मकसद रहा कि देवरानी में जेठानी में अगर केहू गरीब बा, केहू अमीर बा, तो ओकरी ताईं भेदभाव नाई रखे के चाही। थोड़ा बहुत एडजस्ट कइके मिलजुल के आपस में बांट लिए के चाही। सुख दुख मिल बांट के रहबू बहिनी, तो वही परिवारो खुश रहे और आपो सब जनी खुश रहबू। हम देखी थी बहिनी, अक्सर कइके सब देवरानिन जेठानिन में बड़ी कंपटीशन रहत है, सब एक दूसरे के देखे जा रहथिन। अगर जेठान नीक नीक पहिर लिहिस तो देवरान जर जइहैं, देवरान नीक नीक कहूँ गहना पाइ गे नैहरे में, साड़ी पाइ गे ना अपने बनवा लिहिस तो ओकरी ताई देख के जर जइहैं। तो बहिनी, ई सब जरे सुलगे वाली भावना मन से त्याग दिया जा। सबसे बड़ा फर्ज हुए बहिनी सास के। हाँ, सास का बहू लोगन का एक भाव से देखे के चाही। जब सास पतोहिन का एक भाव देखिहैं बहिनी, तो पतोह खुदे अच्छे से रहिहैं। बाकी बहिनी, वीडियो नीक लाग हो तो वीडियो का लाइक और चैनल का सब्सक्राइब जरूर कर दी।